अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना, ताकि जब मैं ऑनलाइन आऊँ तो तुम्हारे फोन की भी घंटी। अरे भैया, बैठ काहे हो? हाँ। कुछ बातचीत करो, दिन नाहीं निक लागत है। का बताई संजोग भैया, काल हम गए एक जगह नेवता करे, हाँ। तो वहाँ पर देखा सीता हरण होइ गा हमरे सामने। हाँ। अरे तो का बताई हम। नहीं, अरे जब सीता हरण हो रहा तो रामचंद्र जी से बताए नहीं पाए रहा। इन्हीं नहीं, हमहू देखा है भैया। जब सारे हम अकेले देखा। भैया देखे रहा तो राम अतरा परेशान है, बतावे के न चाही। अरे कहा ना कमला संजोग भैया, वही राम हमका मिलबे नहीं की। सीता हरण तो देखबे किहन, हाँ। फिर राम और सुग्रीव मिलकर जब बाली कमाए तो हमरा बड़ी दया लाग। तब का तू कहाँ रहो, बता नहीं सकत रहे। भैया कमला। हाँ भैया। ये खड़े देखा कि नहीं? हम होई तो देखिन न, मरहिन न देख। राम और सुग्रीव मिलके जब बाली का मारिन, हाँ। कहीं कुछ कहीं न पाइन, हम होई तो मरहिन न देख। इनका बोले क्या हिसाब? कमजोर, कमजोर हमेशा सतावा जात है। ये तो बात सही कहो भैया। अभी खड़े देखा कि नहीं, राम मार दी, राम और सुग्रीव मार दीन बाली का। हाँ। हम होई तो मारे देत ना। हाँ, तो पुकार। हाँ। यह बात तो हमरे में है। हाँ। जब कृष्ण भगवान कंस का मार दीन, हाँ। तो हमसे देखा नाहीं गवा। अच्छा। हम पहुँचे और एक बोरिया लोन लेके आए, हाँ। और कफन लेके आए और फिर उनका जमीनी में कस के खोदा, उसके बाद में गाड़ दी। Oh no! हम कहा मरो साहब, तुम नहीं लाए। तुम तो बहुत दिनार हो, तुम कृष्ण के जमाने से हो। हाँ भैया, कहा ना, ये दाढ़ी ऐसे नहीं है मेरी। अच्छा। दाढ़ी एक तो रही है, मनवा डाली थे। ठीक है, ठीक। जी भैया, हाँ। ये तो गलत है। हम खुद निमरे से कहा कि हमरे ला कौनो काम होई तो बतायो, हमार कोई मतलब ही नहीं है। क्या? अच्छा भैया। हाँ। अब ठौरन पर देख लियो भैया, सभे कोई कहा था कि द्रौपदी की आवाज कैसे सुनी हुई है, लेकिन हमका तो नहीं लागत है भैया, ना हम सुन पावा, तुम सुनो भैया का? हमहू नहीं सुनन भैया। हमहू नहीं सुनन। सही नहीं सुन पावा भैया। सुन पाए तो का जाइत ना, तुम चाहे सुन पाए हो भैया समझो। ये भैया के बात। हाँ भैया। हमहिन सुनेन, तब जाके हमहिन बताएं, हाँ। तब कृष्ण जाके इज्जत बचाएं। अरे द्रौपदी के लेकिन भैया का कान्हा हाँ भैया। का तनको नहीं डांटी। डांटी। हाँ। का तनिके भर डरवाए दी हाँ भैया। कि मर जाबे। हाँ, यह बात। बस बोला नहीं कान्हा, नहीं कान्हा। लेकिन भैया दोसर बाप अपने लड़का की करम न देखी। पतोहिया आए, नंगी खड़ी रही, और कनवा सा नंगा करे में बाझा रहा, नंगी। या, यहाँ तो बात रहा है, हाँ। ऊका साया खाता ही नहीं रहा, काना रहा, सील कहाँ लागे? ये तो बात है, काना आदमी के सील नहीं हुआ था। हाँ। तो सब सुन तो पावत रहा, भैया मामा सार का पी का भवा। हाँ। शकुनी सब की नाई ई करम ना होता। जैसे कृष्ण मामा कंसवा वैसे दुर्योधन, मामा शकुनी, मामा जतन, हैं भय का सुख से नाई देखा चाहत। सही कहा तो हो भैया। अरे भैया, एक मामा माहिल रहे, हाँ। तवाला, उदल, इंदल, करिया, जम्बे जतने रहे। हाँ भैया। सबका मरवाम बाजी के साथ। हाँ। जाने भैया, जतने राड़ो माड़ो मोहबम रहे, सब नाश करवा दी। हाँ भैया। लेकिन इमे ई गलत बात है। हाँ भैया। का बाभन होय, अस ना करे के चाहिए। हाँ। सही कहा तो हो भैया, असली बाभन मैंने आज पंडित मिश्रा तो आज इनका बाभन हम सब होय शिव भक्त। हाँ भैया। अच्छा चलो भैया, एक नेवता करे जाए के रहा। अच्छा भैया। तो देर हुआ था, अब हुओं जाए का। हाँ। अब ये खत्म करो, चला। एक बात हमहू बता दी भैया। बताओ। रोता है। फालतू सारे के। बांदर, बांदर।